ना। मारा ना। चल, भाग, भाग। भाग, दे दे। मारब ना। डंडा मारब ना। सही जान। दे दे पैसवा। अरे पैसवा चाही, पैसवा चाही। मारे भगवती गाड़ू बहुत मारा। गाड़ू जाते ही पुलिस चौकी तोहका इतना पैसा दे के कुटवा देब ना, तुहू का जनबे। अरे, तो बड़ा धमकी दे के जाती है। जा, जा तो पुलिस चौकी, जाते हैं प्रधान के यहाँ। यहाँ से हमारे बहुत पकड़ गया है, यहीं से फोन कर देंगे तो ऐसे दौड़त रहबू। तो है, सुनी न जाए, जानती है? जा। 2-4 हजार रुपया लाग जे, दे देबे। लेकिन तोहरा दारू जरूरत ही ना बा। दे दे तोहरा तलाक। जा। तब घर बर्बाद करे जुटी है। ते नैहरे वाले आइ गए न को जने ना, तब बताए। अभी मजा आएगा ना भिड़ू। भेजे हैं। साला के मारा दे के हो। कहीं फरहर हो जाए, मौके पर ना मिलब ना तो पुलिस उलिस कहीं से। साला के मारा दे, घी हर भर रही। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? वाले ये तो हुआँ प्रधान के पहुँची कि ना पहुँची, ले जइहें, कोर्ट काट देइहें, मेहरारू ज्यादा सुनवाई है। यहीं कतौ लुका रही। बस। तो रास्तों में उर्द मूंगी धर लिए यहाँ। ए बेटी कम्मा, कहाँ गए? आ गया बेटी पापा। हाँ। का झोलवा देखत गया? जो मंगाए रहे लाया? दाना पानी का ना है, जवन मंगाए रहे लाया। ला, पूरा। हाँ, तो बेटी पापा। कितने पाया है पापा? ये का तोहसी ना मतलब बा। तू तो अबहीं कौनो बात होइ जाए, कहबू चाहे जहाँ से लाके हमार खर्चा पूरा करें, हैं? एका कहबू? जैसे चाहत रहे वैसे ले लिया। हाँ, ठीक। देखा आवत है तनी। ठीक है? ठीक है। नहीं, चाय साथ पी I. गाँव भर के मेहरारू मोबाइल ले रहे हैं, हमरे ना रहा है। अच्छी मोबाइल हमरे आएगी। सब मेहरारू कितना का बोलियावत रहे। हाँ, हाँ। हेलो। हाँ? हेलो, आवाजिए ना आवत है, जात नाहीं ना तोहरे लगे। और? अरे, बहुत दिन के बाद आज का करे बताई, मोबाइल हमरे पास रही ना, बिट्टी पापा आज हमरे लाए मोबाइल। हमके लावा आज से लाई। और धान वान लागत है? हाँ, हमरे सब हियाँ तो एक महीने से लागत है धान, फसरा में है सही से। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ, हमरे सबके नहरे में पानी आजाद है। हाँ। अपने लाग गए भौजी। असल में तू सब बहुत पाछे डाउ बेरन ना। अरे बहुत देर होइ गया, खेते बारी चला जा तो हुआँ से छुट्टी ना मिलत जल्दी। अब लेटो होता है। का करती है? बतलात रहे। पानी लवा, एक लोटा पी ली तो नहाई धोई। अरे बाबा, बिट्टी पापा ले ले रच के। बिट्टी पापा आए ना करे, नहीं आए हैं भाई, खेते से पानी मांगत है। खनवा लावा, फिर खनवा खाए ली जाए काम है, जानती है? ए, बाबा तो है, पे बताए दे, लेके पिए तो है। का कहा? अरे खनवा लावा, का बखानत यहाँ? अरे बिट्टी पापा, जाता बना लेता, चार को खा ली कहूँ। अच्छा, ये सब बतावत है? अरे जानती है भौजी, खाना ना बनाए। अब बिट्टी पापा आए हैं, चलते हैं, बनाएंगे चार को, हम खाबो, कोनो खा लेंगे। हाँ, ठीक तो है, ये है, बनाई लेते हैं। अरे ठीक है ये, जौन सहूर सिखाए है, और मोबाइल लायक हम पहतात हैं, जात हैं झोलवा लेके, खनवा बनाए चाहे जिन बनाए। हाँ, एक टाइम, अरे वो खाना ना तीन टाइम खा रहे हैं, एक टाइम खाए के मिलता है जब से मोबाइल लाए दिन। जी रहा वही में, वही मोबाइल, बनाए के। मोबाइल ये से मोटाबू, हाँ, चलिए हम अकाज करी, चार बात सुनी के कामे पर। गए, कामे जाता है। पानी वानी पी के गए। हाँ। और तू हमारे का दिन लगवाए दे तू हमारा। 2-3 दिन में लागे। अब रखी भौजी, हमका जाए बाजारे, देर होता है। हाँ, हाँ, ठीक है। संझा के बतलाब, नहीं बाजार से लौट के अब तो बतलाब। ठीक है, रखत है, हाँ? हाँ। आज काम से लेट गए, काम पे ना लगाएन। ये फायदा होइ, ये काम पे ना लगाएन, लेकिन हिसबवा दे देन। हिसबवा दे, हाँ, चलता है जमा कर दे। आराम करब आज, जान ले काम है। सुबेरे सुबेरे जब बोहनी खराब होइ जाए, खराबे रहत। भौजी रखा तो पापा आ गए हैं, ठीक है? काहे के रखत यहाँ? जब से मोबाइल लाए हैं, तब से जुटी है। सुबेरे का चिल्लात है? का चिल्लात है बे? बतलाई खातिर लाया, बतलाई में। अरे तो का दिने रतिये बतलाई जात है? वैसे अनहो बाटी। नहीं, नजरे लाग दे दे यार, बतलावे न करी, फोरिन डाउ फिर, न बतलाई देबे तो। जे बतलाती हैं, उन्हें फोड़ डाउ। उन्हें फोन करे रही, इतना काम खराब करती हैं। हाँ, तो हाँ, काम खराब करती हैं। और का? भौजी, माई, दीदी नहीं, भौजी को तो कुछ ना कहता है। कहबे करब। का करे फोन करत थी अन्ना पे? हाँ, रखत है। रखा जे न, जुटी रहा। रखत। कचकचाई लखो। कचकचात ही। हम ला, पैसा 10,000 रुपया है। एका ले जाके हमरे खाता में जमा कर दो, अच्छा? तबीयत खराब है, चलते हैं, बोल रहे। जय चौराहा पूरा पा रहा 10? में 10,005 रुपया है, 5 रुपया अपन खर्चा धइला है, ओकरे बाद 10,000 हमरे खाता में जमा कर दी। या सही बात, रोकब तबो न मानबू, जाओ जरूर, हुआं दो ना चाहते। ज्यादा जिनी बोले यार। तुहे नाय, गाँव में वैसे जौन बिना लगाम के मेहरारू बाटी सब जात ही। का बजरिए के बिना जाए के रहत है? बिना बजरिए के जाए के देखावा। हाँ, तो बिन बाजार का करे मनई जाए, जब बजरिया लागे रही हाँ तब भाई, जाए। बजरिए के तो चटवक दुकनिया लागत है। अरे तू न खा, जान ला केहू न खाए। न खा। 20 रंग का बीमारी फैली है, पैसा दे खाऊ खातिर, दवाइयो खातिर। आवत है, खाना तुम्हें बनाना है भाई, तू तो धरे होबू, अपन नाश्ता पानी कर ले होबू। चल, घर में जे वही बनाए रहे, बाहर खाए। चिल्लाना। ये मोबाइल कौन दिन फूट के रहे? जानती है? आप हो? जाने दे, हमार मोबाइल फूट जाए ना, उदी हम तुहू फोड़ जाओ। फोड़, फोड़, ले फोड़। फोड़ मोबाइल। तोहार डर ना है ना। तू सब जने जौन धमकी देत हू ना, 112, 112 के डरिया है। हाँ, तो जानता है फिर। तो जा, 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 जा। मैं जाते ही बाजार, 500 खर्चे मिली है, 10,000 जमा करे के मिली है, अपने खाता में जमा कर लिए। हम हाँ, बिट्टी पापा नहीं है हमरे। बिट्टी पापा हमरे ना गए कामे पे। ले ली बोरिया, आप जाना 500 रुपया हमारी हो बच्चा। ऐसे ही जमा कर दी अपने खाते में। उठाई दे, कहाँ ना उठा ले बाजार। और तुझे दे रहा हूँ, हमारे घर का। चलो, उत्तम ना, ना। तो रुको जरा, जल्दी। सबर करो। खाना पीना खाई। अरे उठवा दी का? उठवा दी। कहाँ रहा हम, पापा? अरे घर है। नहीं, कन्हई गुप्ता किए चाय पिए। अच्छा। नहीं उठवा दिए का? कम पर हो तो। ना बिट्टी पापा, हम सोचे जौन है 500 रुपया कम पावत है। मार मारब ना। तोहरेन की नया जवान मेहरारू बाटे, घर गोड़नी रहत ही। जानती है, 10,000 रुपया तोहका कम पड़त रही। मोबाइल लाइ के देन, हैं? 500 खर्चा देन, गेहूँ ले जाती है। इधर, इधर मोबाइल। जरा ना तो वो डंडा मारब ना। मैं खेदब, जाबू है नैहरवे नजर आबू। जाई ना फिर तोरे खाता में जमा कर। नहीं, नहीं, हमका विश्वास ना तू हमरे खाता में जमा कर देबू। इतना दिन से देता है, काल कर रहे चेक कराए ना, हमरे खाता में जीरो बैलेंस बतावत है। ले जा, ले जा। उड़ावत यहाँ तू, हैं? 1 रुपया तोहका न देब। यार देखा, तो भौजी के। हाँ? पैसे पैसा धरे है चोराए चोराए। अबे हम भूखा मरी है ये। जात रहे तोहरे खाता में जमा करे। हमरे खाता में तू जमा करबू, जमा करत हो तू तो जीरो बैलेंस देखावत खतवा हमारे। तबे खोपड़ी चढ़ी रहा तू। खाना मांगत बनाई लिया। लवा। लवा ना। चल, हट, हट। हट, दे दे। मारब ना। डंडा मारब ना। सही जाम। दे दे पैसवा। अरे पैसवा चाही। पैसवा चाही। मारे भगवती गाड़ू बहुत मारा। गाड़ू जाते ही पुलिस चौकी तोहका इतना पैसा दे के कुटवा देब ना, तुहू का जानबे। अरे, तू तो बड़ा धमकी दे के जाती है। जा, जा तो पुलिस चौकी, जाते हैं प्रधान किहाँ। वहाँ से हमारे बहुत पकड़ गया है। यहीं से फोन कर देंगे तो ऐसे दौड़त रहबू। तो है, सुनी न जाए। जानती है? जा। 2-4 हजार रुपया लाग जे, दे देबे। लेकिन तोहरा दारू जरूरत ही ना बा। दे दे तोहरा तलाक। जा। तब घर बर्बाद करे जुटी है। ये नैहरे वाले आइ गए न को जने ना, तब बताए। अभी मजा आएगा ना भिड़ू। भेजे हैं। साला के मारा दे के हो। कहीं फरहर हो जाए, मौके पर ना मिलब ना तो पुलिस उलिस कहीं से। साला के मारा दे घी हर हर रही। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? वाले ये तो हुआँ प्रधान के पहुँची कि ना पहुँची, ले जइहें, कोर्ट काट देइहें, मेहरारू ज्यादा सुनवाई है। यहीं कतौ लुका रही। बस। आवा करिए तो हट जावे करो, ना देखत रहा अपन घर दुआर। जात है।